हाय मोरी मइया, तू सूती हयू अबहिन। हम दुआरा मोहारा बहार के गाय भैंस के संगहा भूसा कै भैन, और तू यहाँ सूती हयू। खाना नाही बनावे के बाय का? सुबहिये सुबहिये सब भुखाई जात है का? इतना जोर से ठंडी होत बाय, कैसे खाना पानी बनाई? जीव हमार कचाई गए बा। सुबह शाम दोनों टाइम हम ही खाना बनाई? अरे, एक टाइम तू ही बनाई देवा करो, यानी तू आज खाना नाई बनैबू? हाँ, हम नाई बनाई मोटकी। जबनिया संभाल के बात कर बदमसऊ बिटिया, ऐसन मार मारब कि तहार बत्तीसवा बाहरे निकल जाई। हम नाई बनाइब, हम बाहरे से मंगाई खाई लेब। ठीक बाय, आज ते चली जा गन्ना छिल्ला। इतनी ठंडी में हम गन्ना छिले जाई? बर्फ जैसन गन्ना होई। ई मोटकी हमार जी कचवाई दिहे बा। का बोले रे, सुन ले, आज से जो हमें जद्द बद्द बोले तो ठीक नाई खाई, पकड़ के टंगरी चीर दे। अरे जिज्जी, जबनिया फिसल गए, जबनिया के संभाल के रखा करो और जाई के खाना बनावा। जे तहार वीडियोवा देखत बा, ओसे बोल दे चैनलवा सब्सक्राइब कइ ले। हम जात हई गन्ना के खेते में। भैया बाबू, नीचे लाल बटन होई, ओका दबाई के करिया कइ देई, नाई तो मोटकी हम्मे मार डारी। मोटकी गए गन्ना के खेते में और हम जाई अब खाना बनाई ले। बाबू बहिनी, हमार वीडियोवा देखे खातिन लाल बटनिया जरूर दबाई दें।